शादी ब्याह कैसे भा? ठीक ठाक हो? हाँ, हाँ, बढ़िया बा। एक काम कर राहु। बताओ। तू लोग बैठा थोड़ा, हम जात है, देख के आवत है घर में का होता। जा देख के खाना वाना खा ले, भूख लागल बा ना हो। हाँ, पेट में चूहा लड़ रहे हैं। खाना खइबा? नहीं, हम तो नहीं खाएंगे, तुम जाओ खा आओ। चिड़िया जो है चोंच मारने लगी क्या पेट में? अरे उछलत, कूदत, भूख बहुत तेज लागल बा। अच्छा, वही आप बुलबुल मोछा चुन लेंगे। अरे सही कहत हउआ यार। हाँ, जाओ। बुढ़ऊ, हियाँ कहाँ आवत है? बिटिया पतुआ का घर में घुसे आवत है। अरे, एक गिलास पानी पिए के रहले, यही खातिर आवत रहली। नाही, पानी वानी न मिले, भागा हियाँ से। अरे, तो हम बाहर बैठत हई, केहू के हाथे भेजवा दिहा। ठीक है। ठीक बाटे ना? हाँ। ठीक बा, हम चलत हई बाहर। हाँ, चला बाहर। भागा। एक तो ससुरा पानी वानी पिए मुश्किल हो गइल बा। घर में कहाँ घुस जात है यार? अबे हमार नई नई बियाह बा है, तो कहाँ हियाँ तो थोड़ी घुस जात है। ये ससुर के नाती होने बूढ़ा चिल्लात है, हेने तू मारत हुआ, मार देब चबाटा, मुंह मरबा छुल्ले से। शादी का हो गई, लेकिन पानी पिए मुश्किल बाटे। का बात है? अरे यार भैया, का बताई, एक लोटा पानी पिए गए रहली ससुर के नाती, उ ससुरा लौंडा मार देला चार दू चबाटा। ये पहले बताओ, का हुआ ढूंढी धरी यहाँ है? लुबु, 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 लुबु चले जात हा। बिटिया पतुआ के घर आए, पता नहीं कैसे बिटिया पतुआ बैठी रहत, का रहत है। इतना थोड़ी जावा जात, गलत काम खुदे करे तू। अरे यार, हम बाहर से घुरावत रहली हम। कहा तो पानी दे दे यार, होने गनी बूढ़ी चिल्लात रहनी, हेने, हेने ससुर लौंडा तुझे बाटा मार दे। तो अंदर गया होए, और तू का दरवाजे पर से हियाँ से गोहरावे के चाहिए, तू लोग पहले चले जात हा। कहाँ घुस गए रहा घर में हमारे, हैं? अरे गल रहली पानी पिए खातिर, होने ससुर लौंडा। लड़का बच्चा सब रहा थी, हैं? हाँ, बात तो सही कहत हउआ यार। ऐसा काम ना किया, माल बहुत हम बताए थे। अरे ठीक बाटे, कौनो बात ना। चला हो, चला रही खेते घूमे। मटर वटर भूंजा खा, चला। पानी वानी होई, चला थोड़ी देर में पी लिहल जाई। चला। का हो भैया? का हो? ई का आवाज करत बा? कसरत या है, वो करबा का? हैं? वो करबा का? यार, हमहूँ सिखाई देते। आओ। खड़े हो हियाँ। हिला ना के हुई हिला के तुझे। हाँ। सो खड़े हो। लेकिन बाद में फिर कहे ना भाई सिखा देबे तो। देखो भाई, कायदे से सिखाया हाँ, कि हमारी बढ़िया अकल बुद्धि हो जाए। पहले ऐसे हाथ करो, ऐसे। लेकिन यार, तू तो अबहिन उनके साथे रहा ना यार। के, के? जो हमें बड़के वे हैं भैया। तो सिखे के तो चाहबे करी, चाहे जेके साथे रही हुए। हम कितना बढ़िया उल्टा आए के। अरे यार, तू तो आओ, अच्छा। हमका गुण दिया था। खड़े हो, ऐसे, ऐसे खड़े रहे। अच्छा। हाँ, उठाओ। हाँ, ऐसे। खड़े हो। हाँ, खड़े हो। एक। हो। हाँ, हो। तू मार हड्डी को टूट डाया। तू का, यही तो ना करके, यही तो ना तो करके। तुम कहे कसरत सिखाओ, हम सिखा दी ना, है ना? कसरत सिखा। देखा, मारा ना। मारा कि मसक गए हमार हड्डी। हाँ, तो बुढ़ान, हाँ, तो मसक जाबे करी, हम का करी तोहार? ओहो। अरे राम राम, सांप तारे ऊपर आवे। का रे? तू यहाँ घर में काहे बार बार घुस जात जाए तू? अरे ससुर, एक बार तो घर रहनी रे, तब से कहाँ गई? फिर गया दोबारा? दोबारा नहीं घर रहनी। अब का नहीं गया है? जब कहा रही ना, कहा रहनी तब। बुढ़िया बतावत रही घरे में। चल जा, नहीं, कहा रही। निकल। जइबे कि ना रे? का करबे? बताओ, का करबे? निकल, घरे जा। अरे ना, बुढ़ऊ जा दिया। कहा था, निकल जा चुपचाप ही। आ, ये मत दोबारा ना, मार, मार, चबा दे। मार दे डंडा, वो चपक जाबे अंदर। चपक जाबे। ससुरा। दोबारा ना आया। दिखाई मत पड़, ये है ना, चल जा, ये साथी लेके लुगु, लुगु। अरे राम राम। अरे बड़े भाई लोग काहे खातिर कहाँ रहता हुआ हो? का भाई? अरे भाई, तोहार लौंडवा वा उठा के बहा दी, सब टूट गए हड्डी हड्डी। अरे तो तू नान के लड़का अरे राम राम। आ, आ, लड़ाई करे के शौक लगल अरे राम राम। ओहो। खड़ा हो जा, उठ के बैठा। अरे बैठा। कहाँ के हड्डी टूटल है, बतावा हो? यही पीछे का, यही। अरे तो तोके का खातिर ओके साथे ससुर नाती के जाएंगे ना रहो लोग के ससुर आखिर अरे, का बताई? देउ मुखौदा रहा। या साँड़ देखा था, जैसे साँड़ चितावा था यार। हड्डी सब। इनका हम मारे नहीं, सब इनका, सब। पहले अच्छा उठाओ इनका। खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। इनके ये हो, मारे ना। हाथ न लगाओ, बता दे रहे हैं यार। का हाथ लगाओ? मारे तो हमार पखौरा उफाड़ गा। हैं? या हम कसरत करत हन हुआँ पे, ये आए हैं, कहे हमको सिखाई दिया, हम सिखाई देंगे। या, का करी? सिखा। ससुर के नाते तोके देखे के चाही कि ये इतना कमजोर आदमी बाटे, तू इतना हाथी के जैसन बाड़ा रे। अब ही तू सिखा देबे। अरे हम मारब चबाटा पे गिर जाबे पीछे जाके। ये ज्यादा तवा थी। चुचुइया का बच्चा। ये तो शादी जब से कर देनी, हाँ, ससुर के नाते तब से बर्बाद गया। गोपाल में अगर सूरज पचका ये सब घूमता था। हाँ? हाँ? इसके नाते हम कहाँ भाई? ए, निकल जा। ए, तू न फोड़, तू न फोड़। आ, ये मत फोड़। दिखाई हाथ लगाया, जान लिया। का करबे? आया घर में। आवा, चला घर में। चला। बतावा। अरे, हमार धोतिया मत पकड़ ला यार, खुल जाई। चाहे नहीं पाइत, का करी? अब है नहीं, बैठा, जल्दी बतावा। बैठा तो बताई। कहो काका। हाँ भैया। कहाँ गइले घर में लौंडवा, कहाँ गइले? अरे लौंडवा, ओहो लौंडवा, का बताई, का अरे बतावा ससुरा, इनके मार के आवल बाटे हो। मारी, हड्डी सब टूट गई। बाबा, जुट के जहाँ हो। बुलावा, घर में बाटे, बुलावा। ए भाई, छोटका रे, कहाँ बाटे? बाहर आओ। बुलावा जल्दी, कहाँ बाटे? ए छोटका रे, हेने आ रे। अरे हेने आ रे, बतावा भाई, कहाँ बाटे? अरे। इन्हें का बुलाए, तुम साथ में आए हैं यहाँ? आज जब के बाटा है, बैठ जा चुपचाप। बैठ जा। का भाई? या हकड़ा में कला। बहुत तेज तेज मरले बाटे, इनके करिहा टूट लेले बा, बतावा। दवाई करा, पैसा निकलवाई। हड्डी, हड्डी हमार। ससुरा कसरत करा के। अरे। जहाँ देखा तहाँ दुश्मनी लेके बैठल रहेला ससुरा। कसाई का कुकुर बोला है। अरे, तोसे तो ठीक है, काम करत है यहाँ। हाँ, घर में पतोहिया बैठ गया, तू जा घर में घुस जा। ये काम हुआ तो या? है। अरे, देखत है, ये मारे लाग, हम पहले मारे उतर दे। बात मत कर ले हमसे। काहे खातिर मर ले, बता। हम मारी नहीं इनका यार। तो नहीं, काम का दुआ दिया है का? ए, मारा ना हो। हाँ? एने ओकर हाथ बताओ, काहे बरे मर ले? सुन लिया। का सुनावा? हम कसरत करत है ना है। हाँ। काहे बरे आया? हे, देखा, हम कोहड़ा के बतिया ना है, तू अंगुरी दिखाई दिया और हम मर जाओ। ना बोला समझा, कोहड़ा बतिया ना बोल हो तू। ए। ई ससुरा जौन चुंधियारी नियन आँखी ले लेबा, मार ससुर के आँखी बाकी। इनके, ए, जौन चुंधियारी का आँखी ले हो, मार फुद्दा से गिर पड़े। तो वहाँ ज्यादा हाँ? ले का करबा? भैया, वो दिया हो। सारे मिल के आए हमका मार हाँ? दिया। ये बच्चा का चला दी हम। पानी पिए के ना मिले। हाँ? बतीसिया के तूर दिया, तब हमारी छाती का डाब उताए, तुमको चला के मार जाऊँ। एक बार। हाँ, का सुन लिए? अरे सही रे। ये काहे मारत हो? सारे मारे में लागा है एकदम, हमका सार मार दी है जैसे आता है सारे। पूरा अंदर जाके का भड़ भड़ लाता हो? चल तो बताओ। देखा तो संभार के चल्या। क्या है? यार तुम काहे पीछे पड़ जाते हो? ए, छोड़ दे, ए, छोड़ दे, छोड़ दे। रावण मेहरारू हो। भाग चल। ले चल। मार दिएगा हमका तो। मार ससुर के। मार ले भाई, मार ले, मारे को। एक। भैया। कह दी नहीं यार, तो ठीक है यार। का ठीक है, जाके बारे बताओ। यार, ई ज्यादा गुंडई दिखावत है। अरे ससुर के नाती हो, गुंडे ना है, रंगबाज है। ये हाथ दिखाओ ना। देखा, या, या। घुमा, हम दिखाओ। हाँ, दिखाओ। अरे बाप रे। अरे, देख लिया, देख लिया। हुआं से खेला, ये, तुम लोग को फोड़ दो। ए भाई साहब, हुआ ना, समझ लिया? नहीं, बहुत मार दिया घुमा के लाठी। बहुत तेज, बहुत तेज। मार, मार, मार।